लोग देख लियो, इहे हुआ हमार देवरनिया, जवन नीक बेकार है तहरे सबके सामने है। हाँ जीजी, एक बात तो कहई परी, देवरानी तो बड़ा मस्त खोजे है। हाँ। पर हे हमारी जीजी, खरवास लाग गए रहा, त का बियाहवा कै लायू हमारी जीजी? हमरे सबके बलइबो नाई करियो, अकेले अकेले कुल कई लिहू। हाँ जीजी, तुम्हें ऐसे करे के चाही? हे बहिनी, का बताई, हमार निरहुआ देवरा ना बड़ा छछमाछर भय रहा बियाहे खाती। यतना परेशान रहा, यतना परेशान रहा बहिनी, त कहेन ना कि खरवसवा त बिहान लाग जाई और ई कहूँ भाग ना जाए देवरनिया के लइके खरवसवे में। त कहेन बहिनी, चलो चाहे मंदिरे से चाहे संदिरे से चट मंगनी पट बियाह कै डारी एकर, नाहीं त ई दलिद्दरवा कब लइके कहाँ फरार होइ जाए, कउनो पता नाहीं रहा। ई नाते इनका हम बियाहवा कै लायन। अब बहिनी, एनहू के देखाई पड़त रहा, सुनाई भी पड़त रहा, बार बार फोन करें, बार बार, दिन रात वही निरहुआ के लगा हमेशा बिजी रहें। कहे खाना खाए, पानी पिए, हगे, नहाए, धोए। त बहिनी, कचाई गए रहा जीव देखत देखत हमार, कच्चा होइ गए रहा। आ ऊ निरहुआ बैलेंस भरावत भरावत परेशान नाई भए, जतना हम देखत देखत परेशान होइ गए एकरे दूनो मिलन के। हाय हमारे जीजी, ई मेर का बात काहे होत रहा? कौन बात होत रहा हमारे जीजी, जौन खतम होए के नामे नाई लियत रहा? या बहिनी, अब हम ई कुल नाई बताए पाइब। अब का होत रहा होई, वो चोच लड़ैया वाला बात होत रहा होई, अब हम का बताई ई कुल बारे में? शर्म करे के चाही। अरे, सभे धोए धाए के पी लिए है, त का हमरहू सब धोए धाए के पी लिया जाए? जाओ दखिनहा, तू ऐसन बात करत हियो। त बहिनी लोग, जब आई हो दुल्हनिया देखे, त थोड़ा बोल बतुआई लियो, पूछ जांच लियो, जौन पूछे जांचे के हुए। तब दुलहिन केतना पढ़े लिखे हयू? हम तो जीरो पास हन। जीरो पास? हाँ, भइल बियाह अब करबो का? सुन बटा भेली, तोरे लोग चाटो भदियली, हम तो जीरो पास हई। अब तो कुछ नाई कह पइबो तोहरे लोग। हाय रे मोरी मैया, जीजी तू तो ठगाई गयू हमारी जीजी। ई तो कहा थी तोहरे लोग चाटो भदियली। जाओ हमारी जीजी, कैसन पतोह लइ आई, तू तो जीरो पास ही। कहत रही एमए बीए पास है, इहे हुआ एमए बीए तहार देवरनिया। हाँ हमारी जीजी, अब तहार सास नाई रहि गई, या दुनिया से चली गई, लोप होइ गई, तब लइबो करियो एक ठू देवरानी हेर के, त ई मेर का हमारी जीजी। अरे त अब रुक जाओ, अब्बे झिनकनुआ बप्पा के फोन लगाई था एकरे घरा कि काहे हमें दिन अजोरिया में ठग लिहिन कुल मिला। बताओ, यही पे निरहुआ दहिजरा के पूत एतना फिदा रहा, एतना फिदा रहा कि काऊ कही, कान काऊ एकरम देख लिहिस बहिनी, मारिस पूरा घर दुआर मिटाए के धई दिहिस। यस पैसा डरावे मोबाइल में, एक एक गिफ्ट लइ जा, लइ जा, एकादी आए। अरे, कान कौन जादू टोना कई के धई दिए रही। जाओ दादा। या बड़की जीजी, अब हमरे सबके ना इजाजत दियो, चले दियो अब हमरे सबके। ओहो, मने आए रही दुलहिनिया देखे, हैं, तो वैसे चली जाबो झूरे हाथे, मने कुछ दुलहिनिया लेने देबो नहीं का? तब से बैठी है हम संतुआ कह के कि अब दियबो, अब दियबो, तोहरे सब भागे के उ आइ गे तोहरे सबके, ई नाई कि लाओ अब दे दी जौन लाए होई तौन, मने पैसा कौड़ी नाई लाए हियो, हैं? गिफ्ट सिफ्ट नाई लाए हियो कुछो? ऐसा हाथ झुलाए घरा से चली आए रही का? का करे का आए रही? देखे, देखे थे, सज धज के बैठी रहन, हमार लिपस्टिक खराब है, हमार मेकअप खराब है, दुनिया भर के आइटम लगाए रहन हम अपने गाले पे, ऊ खराब है, ऊ कुल के भाड़ा के दी बताओ, हैं? कल्ले से निकारो और दियो पैसा हमरे हाथे में, तब्बे जाए दियब, नाहीं तो जाए वाए नाहीं दियब आज। हाय रे मोरे बापाई, ई मेर का दुलहिन त आज तक नाहीं देखन हमें। त उहे त कही था, जब देखियो त लाओ रोकड़ा हमरे हाथे में धरो, तब्बे जाए दियब। जो नाहीं देखे हो जिंदगी में, तो देख लिहू तो का करे हो नाहीं दे के जाबू। लाओ, निकारो फटाफट पैसा कौड़ी, जौन भी लाए हो। ना हो तो अपन बिरिया सिरिया निकारो, अपने काने वाने में की निकारो, पायल बिछिया निकारो, लेकिन हमें दे के जाए का कुछ ना कुछ। आखिर बैठी रहन सत्यार, हमरे पास और काम काज नाहीं रहा का तोहरे सब पे? बैठी रहन संतोख कई के तब में से कि अब दी हैं, अब दी हैं। आ देखो, भागे भागे लपटी आए गई तीनों जनी। हे जीजी, हमरे तो एक दिन का होई, लेकिन तू तो 100 दिन का हो हमारे जीजी। तोहरे ऊपरा का बीती, उ तो भगवाने जानत बाटे। हाँ हमार बहिनी, हम कुछ देर के लिए सदमा में होई गए रहन। ई देखत हू का उठाए लाइन हैं, ऐसे बढ़िया गउँवा में की गोबरा घर हम उठाए लाए होतेन, तो ओतना नाई गन्हात, जेतना ई हम्मे अब गन्हाए लागी दादा। एतना हालत खराब कइ दिहिस बहिनी एक्कै दिना में। हम नाई जानत रहेन एतनी टेढ़ है बाप, नाई जानत रहेन हमार बहिनी लोग। का करी अब, अब का करी? अब हमें कुछ समझ में नाई आवत है। लगाई जिन कनुआ के बप्पा के लगा फोनवा, लगाई ली दादा, हमार जियरा ओरा धक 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 होत है। हे जेठानी, का फोनवा लगाए से का हम सुधर जाब का? हैं? कि तहार कुल बतिया माने लागब? अब फोन फान लगावे से कुछ नाई होए वाला है। अब ई हमार घर दुआर होइगा, अब हम यका छोड़ के ना कहूँ नाई जाब। तू बिल्कुल परेशान ना हो। आ तहार दिन रात यस सेवा करब ना कि तू ही काउ जनबू। अब हमरे साथे पड़ गई हू ना, त जतना देह बनाए रही हू, कुल तहार देह के चर्बी हम झार लियब। परेशान ना होइउ, नींबू पानी नमक पिए के जरूरत नाई है। अब आई गई ही ना सदामती, तो तोहार अच्छे से सेवा करिहैं। अब आई हूँ ना, त अठो गनवा सुनते सुनते जाओ, और नेगवा रखे रही निकार निकार के। का करबो जर के जेठानी हो, जेठानी हो, मोरा मनवा के मिलल परानी हो। का करबो जर के जेठानी हो, जेठानी हो, मोरा मनवा के मिलल परानी हो। रोज सुबह राजा मोरे दौरा बिटोरे, रोज सुबह राजा मोरे दौरा बिटोरे, निबुली बिटोरे दलाली हो, दलाली हो, मोरा मनवा के मिलल परानी हो, हमरे मनवा के मिलल परानी हो। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा। धन्यवाद।